अबही नाई आए, अबही नाई आए, ई कब आई हो? का ललन भैया, ठैना काहे खड़ा हो? अरे भैया, जानो नाही। हाँ। सबेरन से जौन है चटनी रोटी खाए चल दिहा। अच्छा। अब जाए रहा तुलसीपुर। हाँ। और खड़ा हम सबेरे से, और भाई जौन है, हाँ, जहाजिया नहीं आई। हाँ। अब हे, हाँ। जहाजिया आवत ही, अब हथवा देत है, "भैया रुको, हम ले चलो ना।" वो रुकते ही नहीं है जहाजिया, चली जाती है। अब का बताए, हम परेशान हैं। अरे, ई तू का हम सबेरवै से हियरी थे रे ललनवा, तो हियाँ का करत रे? अरे, तो हम का करी, सवरिया ही नहीं पाई थे, हथवा देत है, जहाजिया रुकता ही नहीं है। जहाजिया? और तब तुलसीपुर जाए थे, तब कैसे पैदल चला जाई? यह मनो कहते का मार डारी जौन है, वहाँ अंदर तुलसीपुर जात ही अबही कि भैया लिखा है श्रावस्ती एयरपोर्ट। तो मने हियाँ तुहे कत्ती राई उतरी हूँ? अरे तब कहाँ उतरी आखिर? कहाँ उतरी? आओ हम बताई कहाँ उतरी। पैसा हम नहीं देई थे।